पिज्जा ससुर बना है, खाबू ना ना? पिज्जा बना है। इहै सहूर, जहाँ जाही इहै सहूर, खाबो करिहीं, झोलियबो करिहीं। अरे, जाए दे, रास्ता में पियास उआस लागे। फ्री में ना आए बिस्कुटवा, 2 रुपये लगाबो हमू। अरे धीरे धीरे चला हे चंडहाऊ। आवा कूदी रहा तू, दीदी हियाँ जाबे। इतना तेज घाम लागत है ना कि गाड़ी घोड़ा से लिया के चली, जब देखा तब ऐसे पैदल दौड़ावत रहत हैं। का तू ना तोहका BMW ले ले, यहीं हमारे साइकिल बा ना है। साइकिल ना कहिए जुहाए तोहरे। अब व्यवस्था करत ही। व्यवस्था करत ही। जानता हूँ, हमरे लाग थोड़ा लैट्रिन पेटवा जानता हूँ कोंचत बा। हे। हम कहीं क्या होत है, तू ही रहा। तोहसे तो एकदम जीव बियाई गवा, अब ये घमो में हम खड़ी रही। अरे, का तो कहीं मचान छनवाई, हम पन्नी लगवाई। अरे राम हो। राम नाही, राम आवत है। जल्दी ही आया। सरवा जौन बकरवा खाए रहे, फरफरात बा, मारत लिबरवा एकदम फुहारा है। थोड़ा दरियो बियरवा मिला के पी ले रहे ना, तो इन्हें तो छर्र छर्र कर दो। अरे माई रे, अबहीं थोड़ा आराम बा। कब्बे से बाखे रहा पेटवा, एकदम गैस बनाए रहा कि बस। आइए। अरे पनिया उनिया ना रहा, कैसे धोया होया है? अरे हियाँ गरुआ नहीं, जान निकरत परान, तो तोका पनिये परा बा। चला, पनिये सनिये बाद में हो जाए, कई ले बाद में धोए धाए लेब। हे भगवान हो, ऐसे रहबा? अरे, तुम जैसे पहले जब बचपन में रहे लड़कियाँ ना, तो ऐसे हमसे ढेलस पोंछ लेत रहे। हे भगवान, हगी गाड़ी जवन आए ना, सढ़ुआने चलत हन हैं। जा, वहीं बसाबो करे, चला जल्दी से। अरे, तो उनने मनई न होय का? मनई न होय, के वैसे तोहरी नहीं रहत है? पहले सब ऐसे करते रहन, पहले पानी वानी ना रहे जमाना में, पानी खोज करे पड़ा है। सांस न लेही, ठूसे परा रही, कमाई भर है और दे, और दे। अब चला, रास्ता में। अबू। हे भगवान, ई कपड़वा में कुल लग गवा बाटइ। कहाँ लाग बरे के झूठ बोलते, चल फालतू। नकिया कटवाए देबा तू एकदम से। आवा चला, कूदी हो। जा। कहा ताई, नदी गाड़ू हमसे पैदल ना डोलात बाटे इतना घामे में। अरे तोका जहाज मंगाई हम? हम ना जानी, चाहे जवन कुछ मंगावा, पैदल हम ना चलबे। ये जवन है, इतना तेज घाम लागत है। ट्रेन मंगाई देई? कुछ चाहे जवन मंगाई दे। एम्बुलेंस? हमेशा मजाक ही लाग रहत तोहका। मजाक ही लाग रहत है। पैसा न कौड़ी, बाजार जाए दौड़ी, 1 रुपये बा जेब में? बा 1 रुपये? बोला जिन अब, गुम हो जाऊ। तोहरे कभऊ रहत है कि आ जाई रहे? हम व्यवस्था करत ही ना, देखत ही कौनो आ जाई तो व्यवस्था करत ही। हाँ, तब ऐसे कही तो सोझे व्यवस्था करत ही का, जहाज ले ले, ट्रेन ले ले। अरे ससुर, वही हाल बा, बाप मरे अनियारे में, बिटिया के नाम पावर हाउस। कूदी रही हैं, कलेक्टर भाई हैं। बियाह कैसे कैले तो उतना बहुत बा। मुँह बनाया हो। भैया, भैया, भैया। भैया का, भैया। का बात है, का बात है? भैया, रुको, रुको, रुको। हाँ, का बात है? बताओ दे, उतरा। न, बतिये का बताऊबे? तू उतरा, हम बतावत है यार। पहले बताओ, बतिये का है? गाड़ी पर से उतरा, हम बतावत है, उतरा, उतरा। बताओ, बताओ। उतरा। हाँ, बताओ। बैठे, बैठे तू, बैठे। बतिये का है राजू? भैया, 2 मिनट रुको, हम आवत हैं यहाँ, 2 मिनट बस। कहाँ जाबा, कहाँ ले? थोड़ा इमरजेंसी में हम आवत हैं यहाँ, इमरजेंसी में। अरे, हम घरे राजू मार जब सामान मंगावा है मार्केट से। भैया, 2 मिनट रुको, इमरजेंसी है, बस 2 मिनट, आइ गए हम। क्यों मरो रही हो का? अरे बस, बस भैया, बस, बस, वही समझा तू। हाँ, ठीक बा, तू बैठी रहा। अरे, का बताई हम? भैया, बस, अब आवत है, आवत है। बिगड़ गया, अरे, छोड़ा। आवा सर, तोहरे दीदी हुई घर वाले गरीब लागत हैं, जानता हूँ, रोड सोड सही ना आइबे। ए लड़की, ए, रुक, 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 रुक। तोरे बोले के तमीज बा, अच्छो टकला हो। का भा? हे लड़की रुक, ऐस बोल जात है। अरे छोटवार है तो बोल दे, का हो गया? चिल्लात हो। तोको छोटवार देखात है? तो का बुढ़ा गई हो? एकदम दिमाग को फैलाई बा टकला होके। अच्छा कुल छोड़ा, ई बतावा राम फेर घर जाना थू कौन ओर बा? ये उनकर गाँव में घर नाई ने, आ उधर ही बाटे ना रे कोरी, जा उधर ही। तब का तू कहू हमरे दीदी ही है जात खड़ंजवा? नाही, इहे एकदम हम आए रहे ना, तब ई बना ना रहा, ईंटवा बैठा उठा भी चिन्हात ना, हमें लागत इहे है, आगो में बा घर है। अच्छा, हम यही गाँव के लड़की है, हमका ना मालूम है, तोका मालूम बा? हम आए रहे, जब बियाह ना भरा ना, ओकरे पहले एकदम यहाँ आए रहे है, तबे तो कहत ही। चुप रहो। आए रे, बहुत आए रहू, ये लड़कियाँ ना जानत बा। सही बतावत बे, यहीं कौन बेटी तू? हाँ। तू मतलब इनकर घर यहाँ आए ना? नहीं। चला, बस घुमा लेता ही, बैठे बैठे ना, चलते कहीं से और पूछब। खुद ही हो, जा बेटी तू। आवा, क्यों चलते पूछी था और मुँह बनाए हो। कहाँ गऊ हे संवरका? ए करिया मोटकी। सोवत हईन, इनका दुपहरिये मनत बाटे। आवा जल्दी से। अच्छत उच्छत लेके फूल उल। ठीक है, बस साइकिल लाए देहे ही। का हुआ है? ठीक, जल्दी से। तोका पता बा, सबेरे से हम खाना वाना नाहीं खाए ही, इही के चक्कर में। हाँ, नाहीं खाए हो तो ठीक है। ठीक है, लाए दे साइकिल। कौनी ओरी टीकी? यहीं टीक दे, यहीं मेन पे आगे, हाँ। हाँ, हरा नवा पे ना। आज हमरे साइकिल आइ बा, बड़ी खुशी के बात बा। अब बराबर नजर ना लागई। बराबर एका ना धोए हुए रहू अब। और केस माटी उटी कुल लगाए दीन है। अरे, अरे, अरे। जय राम, जय राम साढ़ू भाई। जय राम। जय राम। आवा जीजा, आवा, आवा जल्दी से। ना आवा जीजा, आवा करबू। बोलाई ने। आज साइकिल फाइकिल ले ले, आज देखा ना, हाँ, हाँ। हमहू कहे शुभ अवसर बा, साइकिल वाइकिल ले आज चला आई। कैसे तू जाना है साइकिल ले ले आई है? हम बताए फोन करके। सड़ुआइन बताए रहे फोन करके। तो तोका जरूरी रहा इनका साइकिल बतावे के? अरे तो नई बात है तो ना बताओ। नई बात है। यार साढ़ू भाई कैसे गुस्सात है यार तू? गुस्सा ना, जब छोट मनई रहे जवन है आया ना, कब घर झाँक नहीं पड़ा है। अब घर दुआर बनवाए ले बाटी है, साइकिल वाइकिल ले ले आई है, ये देखा है हमार साइकिल। का चिल्लात है इतना? चिल्लात है। तू अकेला आई हो तो इनका का लिया क्या हुआ? अरे तो हम भुलाए गए, लेकिन ये भुला नहीं है ना, इनकर बात के मन पे जन लाया। शांत रहा, शांत रहा। हम मन पे थोड़ी लेते कौनो बात, हम मन बना लेते, हम अब आई हैं तो का महीना रहा। साइकिल अंदर खड़ी करा, नजरिया दे है वहाँ, अंदर खड़ी करा। हे राम रे। हमका जानता हूँ कितना कुछ के बोले हम ना, लजाए शर्माए इतना है। बहुत सही यहाँ हाँ, तो। चला। अरे तू तो वही आबे की है, चोर का तो। चला घरे में, घरे में पंखा लाग बा। चला, चला, सही है ना, चला। तो हम जानत ही नहीं। हाँ, हाँ, चला, चला दीदी। आवा। आवा। आवा जीजा, आवा। आ बैठे। बैठे, बैठे, बैठे। बहुत गर्मी लाग बा। अरे बैठा, उनका का घूरत हू, तू बैठे। का धोतिया में लगाए बाटा, हागो काई है का ओही में? जा तो पानी सानी लेके आवा, इनका दिन सुना। एकदम के नरोल नहीं चला है, फटाहा चिटाहा पहन के, जी देख लेंगा सहूर देखा। अब ये कुल रह गई बा काहे के? रह गई बा काहे के? बैठा, हम पानी लेके आवत ही। तू जा लेके आवा पानी, हम पिए पहले बताई थे। बुद्धि ना है न बोले, कैसे बोल जात है? अरे, वैसे लगाई बाटा, ये पियर पियर। साढ़ू वाढ़ू कैसे बोल जात है यार? और का? नती ग्याड़ू, बेइज्जती करवाए के माना हमार न तू। अरे, तोहार कहाँ इज्जत ही बे? तोहरे कहे ना आई बाटई। अरे, कहे ना आई बाटे, गोबर से मुँह ले हो, बहुत इज्जत बा तोहार। अपन तो हइये ना, वही साथे साथे मारे हैं, हमारा वो एकदम खराब कर देते हैं। आज हम साइकिल ले ले चला हैं, पूरा गांव भर में ना, हमारे गांव में साइकिल ना आई ने, हम आज ऐसन घर है जो हम साइकिल ले ले आई है। घरो देखे त बनवाए दे बाटी है। हमार ना बड़वार मनई में गिनती होई लाग बा है। ला जीजा, पिया पानी। हे जीजा, साइकिलिए बैठ के, बैठाई कहिए घुमौआ। हम केहू के ना बैठाए, साइकिलिए तोड़ब। भाई से सहू चले हो, तोड़े आई हो। अरे रस बैठाई देता काहे ना? पानी लायो, मन चूंटा टहरा था। देखा, देखा राजू। पानी देता हूँ इनका, पानी सानी जिंदा। अरे मोरे मायर, पनिया डाल देहने, इतना इनकर जलन बाटई हो। पानी दे आई हिन इनका हो, टकला होके। तो हमरे ये दौड़ दौड़ 20 दया होता है, तब हम कुछ नहीं बोले। आज कहा थे पानी दे आई हन। हाँ, तो जब गरीब रहे ना आया है, आज बड़वार मनई बन के देखा था, पर्दा उर्दा लगा दे, ऐसन घर बात हर, तब आई है तू। पर्दा लगा दे, इससे हमसे बड़वार होबे नहीं करब। हमरे यहाँ 20 दान दौड़ दौड़ पहुँचा रहत रहे, तो हमसे कुछ नहीं बोलते रहे। हाँ, तो तू जौन इज्जत के हमें याद बाटे, हम भुलान ना यही है। हम भलवंशी बा, चला जाए यहाँ से बहिने। एक काम करे सड़ुआइन, जाना, लइया कुछ धरे माल मटेरियल खाई और न मुर्गा उर्गा बनवावा, पैसे उधार लेके। अरे टेंशन जिन ला, यही खुशी में ना हम तोका पार्टी देब, हाँ। मुर्गा बनी। हाँ, के किलो, के किलो खाबा? तुम खाबू? हाँ? नहीं, हम मुर्गा ना खाब। एक नहीं खाए, हम 2 किलो, हम 2 किलो खाई थे। कहाँ छोड़ दू हो मुर्गवा? हम ना खाब, हमें जीजे जौन खी वही खाबई। अब आहे मुर्गा खवाओ तो का सा एक हम। जीजा ससुर के लगे चलबू त काटब तोरे जीजा तोहू के। चल। जा। भाग जा यहाँ, भाग हटा। हट। जा इनका लेके, ए। कहाँ जाई? तोहरे चलतन न पानी पिए के ना मिलत है। जा लेके आवा तू, जा, जौन कहा जा। तैयार करा। ए चलबा? जा। हम कहा थे हम मार खेदब इनका से, वहाँ चलबै। अरे बजारे जाबा, सामान मन ना लगवा? हम कतौ नहीं जाब। राजू जा लेके, हमसे सोवत है। हम कतौ नहीं जाब। सो जा, सो जा, हाँ। चला रुको, व्यवस्था करते हैं। हाँ, जा कर। मारू ने मुड़वा हमार एकदम उतार देहो। तोहार ऐसे मुड़वा उतरा रहा का भैया, ई के है? अरे यार, यहाँ साढ़ू हैं, सढ़ुआइन है। की लड़किया है? हमार बहिन है, एके लड़किया चिन्हात नाइन तो है। कसम से ऐसी पगली से ना रास्तवा में मिली रही, ऐसे रास्ता पूछे हम। हम कहे कि मतलब का होते रामफेर खिया में जाए के बा। तो कहा था रामफेर खिया घर ना भी है रामफेर के, पता न कहाँ उनकर घर बा, हर दिखा दिया सर। घूमत घूमत आवत गए हम सभी कितना दूरी दूरी ना 20 जगह पूछे है। हाँ, तो भले बताए, साउथ घुमा दे तू, 20 किलोमीटर दूरी बताए होती अपन घर। इनका का सही बताए दी तई? अरे सही ना बता रहे, हम ना जानत रहे अपने खी के हैं। और बहकाए दे ओकर, केहू के हमार नाम पूछे, हमार नाम बता दे, रामफेर है ही नहीं, नहीं दुनिया में, केहू नहीं है रामफेर। राजू, तोरे यहाँ आए, हम सोचे खातिर व्यवहार करबा, लेकिन तू एकदम उल्टे कुल बात करता है। हाफ माइंड है का? हाफ माइंड है बे, मारो तार हाफ माइंड हो जाए। ले जीजा, पानी पिया। अरे, अरे, इनका ससुर बिस्कुट देता हूँ, ये पानियो महंग बाटेन है। अरे, अपने घर में यार। न्याय कह जाता है। सही से रहा। लाए हो तू बड़का डेगा में, पराते में लेके आइन बिस्कुट इनका दे। अरे, छोट प्लेट में नाई जनात, बड़े थरिया में जनात है। सो हमार ना बहुत निकोई सढ़ुआइन हो, तो ओका हम ना गिफ्ट देब अच्छा वाला। गिफ्ट देबा? हाँ। कही देबा? ते पैसा हो तब हमरे लगे। ज्यादा बात देख, खूनब तहार हम। दूरी खड़ी हो। खड़ी चपकी जात है नहीं। लगे आओ, बैठा, आओ, बैठा। हाँ, बैठी है, सब, चल, चल। ना जा, हम यहाँ यहीं हैं। तू यहाँ आओ, हमरे लगे आओ। एका जानतू ना है। का हुआ है? एक लड़की है ना, हम देखे रास्ता में हमार खून खौलत बा, एक हटा ले मेरे सामने से। हटब ना भाई, हम ही मारब तोहका अब। अब है मारबू? ज्यादा जिन बोलू, बता देता है। मारा अच्छा, खाए पी ले, चुप मार के चला। ला, तुम खा। ला, हम ना खा, तू खा, तू ज्यादा बेटी, पी ले, तू पी ले, तू पनिया रच के। ये ज्यादा भूखा रहने, खा ले। अरे, तू खा ले। खाबू ना? जीजा दे। खाबू ना, रुका। रुको, रुको, जीजा दे। रुक जा, कौन जीजा ससुर तोहर? पकड़ेगा। अपने जीजा दे। रुक जा, हट, पकड़ेगा। जीजा ससुर बना है। खाबू ना, ना? जीजा बना है। है सहूर, जहाँ जाही है सहूर, खाबो करही, झोलियबो करही। अरे, जाए रास्ता में पियास उआस लगे। फ्री में ना आए बिस्कुटवा, 2 रुपये लगाबो हमू। भाई, थोड़ा आराम मिले बा, अब मुर्गा उर्गा व्यवस्था करा। डंडा लेके आवा, डंडा लेके आवा भैया। मार दिन टकला फोड़ जाते एक टकला हवा के। एकदम। तो का बदे डंडा मांगता हुआ? हाँ? तो का बदे? देखा। हो जाबो आन घरे। सढ़ुआइन तू देख ले, अब हम तोरे यहाँ आउब ना, इज्जत व्यवहार करना है ना, अब तू हमारे यहाँ आबू, अकेले आऊ, एक चोरवा के जिन ले आई आऊ। तोरे यहाँ क्यों जाबा नहीं करे चोराऊ? तो संतोष ना है बोला, हमरे जीजा हैं, हैं? जा जीजा पकड़ चाटा, जीजा है ना, जीजा। तोरी नहीं हिकना ना होई, मुंह उठाए पहुंच गया ससुर ने तो इतना दिन आए ना आए, आज देख ले साइकिल ले ले है, बड़ा मनई बन गए है तो आई है हमारे घरे। गांड छोड़, बर्तन ना है ना, भुलाई ताकत गांड नीचे से फाट बा पैंट, बड़ा मनई बन गया है। अरे सिलवाई ले भाई, हमें काले फाट है साइकिल से। बड़ा मनई बन गया, पहले पैंट सियाओ तो बड़ा मनई बना। सिलवाई ले भाई। बड़ा मनई हमें देखत है, शेरवानी, धोती, कुर्ता, 1200 के, जूता देखत है, जूता। हाँ, भीख मांगे होबा कता है, फटत बा, है या? फटा ना है, कुल फैशन है। वो फैशन है, टकला होके। अब गाड़ी देखता, गाड़ी, गाड़ी खड़ी के दुआरे। हाँ, चुराए होबा कता, चोर तो हबे की है तू। उतनी दूरी से आई यहाँ, रस आराम कराई दे, जीजा थक गए हैं, हटता, उठा, ओला रह दे। मैं हटा, थक गया ससुरे। हाँ, थका है, तबे तो हटा। गोड़ ओड़ दबाई दे। हटा। ओला। मैं गोड़ तोहका दबाओ, बबे हम गटइये अंगर दबाई दे। तो हो, पता नहीं कहाँ से काले कल उठे शादी कर लेहू ना, तो काम गोर से बियाह करा दे, एका छोड़ दे। अरे, का कहत है? पूछ दे मुँह ना तहार, भाग जाए यहाँ से, हिम तहार भलवंशी ब्याह है। जाए दे, हम बोला तहन बोला दे। अब हम सोब, हाँ? हाँ, सो, हम सो दे, तू हमार थोड़ा गोड़ ओड़ दबावा। जात है। नदीगाड़ू ही टांग पसार के सोवे। ये तो मारा थी नहीं। देखा तही बहिनी, तोड़ ताड़ बहनोई से नाता, मार जीजा जीजा लगाए हैं। अरे, राही हमका तो दोए ना पानी पूछत है कि ले तहु पी ले। राही तहु बोले। अब हम ना पिए बाबा। ला, ला, ला। नहीं ना पिए हम, कहे, अब कह दे ना। अब ये क्या है? पियावा त पियत ना आऊ, ला जीजा खाते अपना पी लेबा। अरे हम पानी ना पिया, बेका ही कनो का चला जाए यहाँ से। चला जाए, आज हम घर में साथ अगर बाटे तो फिर जान लो बुरा के होए ना हमसे। तू तो अनकरे चक मर जाबा। चला हमका सोए दो, सोई ही अब। सढ़ुआइन, आओ बैठे, आओ लगे बैठे। हाँ, बैठे कहीं। एकरे सरवक जान तू फालतू चक्कर में तू पड़ी हऊ। चल तू ना हमरे हियाँ, दुइ मेहरारू हैं, ठीक रहे, तू रहबू ना रही। हे, ज्यादा जिन लुगुर लुगुर बोला, अब्बे नाहीं तो यहाँ से निकल चला, यहीं नाहीं रहा हमका, चलो जल्दी से घरे अब। तू जा थोड़ा रच के हवा वाला फ्रेश हो गया, बतिया ले सढ़ुआइन से। बस घूम या, खेत बारी देख या, ला लोटो पकड़ा, हम जीजा से बतिया ले तब आवत है। जा। लखाता हो जे, जा। ले ले। सढ़ुआइन गोड़ दबावा। हाँ, हाँ, चला, ओला दबावत ही। आ, ये ना कुछ ना ले आवा, हमका बदे।